Hello, hello. हाँ, हेलो। सड़ुआइन, बड़े सबेरे याद करू, का बात हौ? हे जीजा। हाँ। हम सुने हैं तू बिहान ना दीदी के लिया के बनारस घुमावे जाबा। हाँ, हाँ, का भा, चलबू का तोहूँ? हाँ जीजा, हमरो बहुत मन कहत रहा बनारस घूमे का। अरे दीदी से त हमहू कहत रहे, छोटकी सड़ुआइनिया के लियाए चली, त हमरे ऊपर भड़क गइन। कही त अपने दीदी के फोन कइ के कहि दे ना। दीदी ऐसे बोलबे करेले, उ ना समझत कि हम छोट मोट सा ओकर बहिन हई। हम तो बस सोचत रहे तू लिफ्ट दे, हम खुदे तोहे लिया के चलब। ठीक बा जीजा, हम तैयारी करब, माई से पूछ लेत हई। का रे नंदनिया? का मम्मी? जब देखा तब तहीं फोन में बिजी रहत ही। खाना उना बना? त हमसे का मतलब खाना पानी से? जातू काहे न, तोहार पतोह बनाई, खातू काहे ना? अरे रनिया, इही बोलिया बिना त हम बहुत सोचत हई, कैसे तै जाबी अपने घर, इहे सास ससुर के अपने तै बोली देखाइबी, इहे आपन सहूर देखाइबी। हमें जब परी त हम देख लेब, तू काहे हमरे जियरा के लागे रहेलू? तब के तोके सहूर बताए, तब के तोरे जियरा के लाग रहे? आखिर हमही माई बाप हई, हमही सहूर बताई, त का तोर सास देखाए सहूर बताए? मार के भगाए बोला दे। मत कर इतना बुढ़िया, बुढ़ाए गेलो, दिमाग डिस्टर्ब करे रहलू। देखो लो कितना इंपॉर्टेंट बात करत रहली, तबो तू यही में घुसुड़ गेलू। ऐसे रनिया जिन बोला करा, जा तोहर भाभी बनाए होई, लेत आवा खानवा। ए बुढ़िया, जाती ना लेके खा लेती, तहूँ दिमाग डिस्टर्ब कर देत हऊ। अरे रनिया, ऐसे जिन बोला करा, हम बहुत परेशान हई तोहरे बोलिया पे। बैठा, बैठा, लेके आवत ही, भाई, खाई लू, जैसे दिमाग खराब कर देत हऊ। जा बहिनी, जा, तू हमरे कोखी में जनम के हमार कोख खराब कर दू। अपने सास ससुर की यही हाल करबू, मार के भगाए देही, हम तो यही टेंशन में परी है। हे भगवान, का जानी कवन सहूर सीखत हईन। न खाना देवे के सहूर बा, न पानी देवे के सहूर बा, न केहू के राज से बोले के सहूर बा। ला। रचते के नियर खाना लेके आई गए, ऐसे राछत खात हैं। अरे खाना देले, राछत के थोड़ी ना देले हई। बहुत बोले लू तू, चुप मार के खाए ला। ऐसे खाना परोस जात है, ये सहूर बा तोहरे? तोहर पतोहिया जौन बना के रखे रही, तौन देहे है, चुप मार के खाई ला, जानू। ये रोटी देखत है, मैं जन बिलार नोच ले है बा। का करी, ढाके हम भुलाई गेली है रोटिया। बताओ, कौने सहूर कर्तव्य तोर बियाह करब? ऐसे खाना परोस जात है, जौने घरे जाबी, लुक्की लगा के भगाई दे, तब हम का करब? जब देख करबू ना, तब हम देख लेब, जैसन मिली घर दुआर, कौनो टेंशन ना बा हमें। तोहके का करे टेंशन बा? खा। पनिया दे जो ए बिट्टी, खाना दे देबी, पहले पानी देवा कर। का हौ, लेके पानी पी लू चुप मार के, जानू कि ना? नाहीं रनिया, लेत आवा पनिया। वही लोटा रखल बा, लेके पी लू। अरे रानी, हाथ धोई तबई खाब ना। वैसे खाई ले। लेके आवा बहिनी, लेके आवा। इतना परेशान के है भाई, हमार बिटिया है, पतोह रही होते तब तक मार के भगाए दे होइत। लेके आओ रे बिट्टी पनिया। हाँ जीजा, हाँ, हाँ, तैयारी करे हाँ, थे। देखा, मोबाइल आइन, हरदम फोन में बिजी रहत है। अब तो पनिया लिया देली, अब कब होकत हऊ, पी ला चुप मार के। आय हो माई, ई कौने डब्बा में पानी लियाई है रे ताई? इसे लाइटिंगिया वाले डब्बा में यही पानी पी जाए। अरे रनिया, सहूर सीख ले तू कुछ। हे भगवान, तोके पानी दे देली, भुलाए के दे देली है ना रे माई। जा रनिया, जा लेके, ए, जा। जीजा के फोन आ रहला। जो, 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 पानी दूसर लेके आ। आइंदा पानी मांग लेलू, मांग लेलू, आइंदा मांगू मत, नहीं तो ऐसे टूटा फूटा में दे देवा करब, समझ लू, समझ लू। आज के बाद मांगू मत हमसे पानी। बियाह शादी कई देबै, लुकी लगाई भगाई दे। सहूर न करतब बाटे, राखे तो हइये तो हैं। हम तो यही बिना परेशान है, हमार बिटिया सहूर सीख ले, बिटिया तो हमार हमरे जवाब लगावत है। अरे बाप रे बाप, इतनी लौकी में बतिया लागबे, इतनी बतिया लागबे, कौ बढ़ता ही ना आइबे लौकिया, पता न का भवे। हे माई। का बेटवा, का? तनी हमार कपड़ा धोई दे, बहिनी के लड़किया देखे जाए के बा। सही कहा था बेटवा, हमरा मन कहा था कि ओकर गुण सहूर बेरक बेर बिगड़े चला जात बा। के कहे पढ़ाई लिखाई के, आगे बढ़ाई के, ओकर बियाह शादी के जाए भैया, नहीं तू सहूरो सिखाए मान का नाई बाटे। हाँ माई, सही कहे, चल हमार कपड़ा धोई दे। चला, चलत है। आवा। हाँ यार, हाँ, हाँ सविता, ठीक हऊ? हाँ, चलल जाई, हमने बजारे तनी घूमे आवे, तनी चाउमीन खाए के मन करत है यार। अरे हे बिट्टी हे, हले ये कपड़ा धोए दे अपने भैया के। जब बतियावत रही तबे तू भेड़ पर जात हऊ। अरे तब तो हम देखत है, ये कौ दांत नाय फुर्सत पावत हऊ। केकर कपड़ा हम धोई बोई ना? तोरे भैया खाओ, तोके बिना लड़के देखे जात हन। लड़का देखे? तोर बियाह करे के बा। हे देखा, बियाह हमरे मन से होई, तू लोग के मन से ना होई, समझो? बड़ी बियाह करे वाली भला हो। हाँ, तो हई तो मलकिन नहीं बाटू, तोहरे मन से बियाह होला, ले जा धोआ। हम कपड़ा उपड़ा उनका ना धोई सके, समझो कि ना? जाके धोआ, धोआ, हम ना धोई। ले पकड़ ले धो। हम धोई बोई ना, जानू कि ना? कपड़ी कपड़ा जब देखा तब हमरे पीछे पड़ी रहत हो, हम ना धोई। तोहरो धोई, तोहरे बेटउओ को धोई। काहे न कहतू जौन दू ठे माई रखे हो घरा में, दुनो पतोहिया तोहार, ओनहनो को धोई देई लुग्गा साया ब्लाउज। अरे रानी, अपने भाई के धोई दे, तू सबकर काउ धोइबू? तोहर सहुरवे ना आइब धोवे के। जितना तू करत हऊ ना, हमार जियरा ही जानत है। जा तो भाई का तबे धोए देती, नहीं तो ना, और हम खराब धोए देही। बड़ा सपना सजाए रहे कि एक्खे बिटिया बाटे, सहूर करतब कायदे से करे, कायदे से ओका पढ़ाई लिखाई, आगे बढ़े। तवन तोहार ऐसन सहूर बा कि हम पाक जाते तोहरे सहूर देखत देखत। ई मइयो ना एकदम पगला जाले, जब देखा तब देखी, हिनकर कपड़ा धो दे, हुनकर कपड़ा धो दे, हैं? एकदम मूड खराब करके रख देबइले। बढ़िया तो होइ गइल, साफ होइ गइल, जल्दी जल्दी धो दे, जल्दी जल्दी बोर दे, जल्दी जल्दी कई दे। माई भी है ना, एक ले ठंडी के दिन बा, ऊपर से इतना ठरत ठरत पानी, ऊपर से भैया का कचार दा, तो बहिनी का कचार दा। हम कपड़ा कचारे वाली लागत ही इनके, इतना निक से बाटी तब वो जैसे लागला कि पनियो जाए दे, साफ तो होइ गल ना, पनिया खतम हो गल, होइ जाओ खतम। चल, फैला देते। इतना गत्ता धरे रहे हैं, बिट्टी से कहे ले जा छाहे धई दे, लेकिन अरे बिट्टी, माई, हाँ? कपड़ा ई के धोए रहा? तोर बहिनिया धोए रही। तनी ओके बुलाओ त। का भा कपड़वा में? बुलाओ पहले, ओकरा त बताई। देखी सुनी का भा, बताओ। हम कहा थे जौन बुलावे को के ने। ए बिट्टी, यहाँ आवा। का हौ, का चिल्लात हौ? ऐसे कपड़ा धोई जात है, एको मैल छुटी कपड़ा के? तो का करी, हम धो लेवा करा अपन, हम का करी? तोरे समझ में आवत कैसे धोई जात कपड़ा? तू अपन धो लेवा करा, हमसे का कर धोवावत है, अपन धो लेवा करा। अरे देखत है इनकर मुंह कैसे चलत बा। जहाँ जाबू ठेकान न लागे अगर ये दशा रहे त। का हम कही? एकर त न एकरे केथक सहूरवा ही होत, न एकरे बोलही के सहूर बा। जब देखा तब जवाब लगाए का? सब अपन अपन धोवा करे, कोई हमार ना धोवत। कपड़ा लत्ता धोवे के सहूर है, न केथक सहूर ना बाटे, खाली जौन हो पक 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 जबान लड़ावे आवत बस। करे, तोके आन के घरे जाए के बा, तोके सहूर करतब सिखाए के बा, बिटिया बिटार है, सबका ते जवाब लगावत है, न बोलही के सहूर आवत है, न खाना देबी त छिटकाई नाहीं भी पगले कि नाहीं मालूम दे, त केथक बुद्धिया ही नाहीं होत है। कैसे तै जाबी? हम बहुत बड़ा सपना सजाए रहे, कहे हमारे कई बिटिया बा, अच्छा घर दुआर खोज देब, अच्छे से रहे। तू टेंशन मत ले, जहाँ जाब ना तहाँ हम कुल कई लेब, तोहके ना आई तनको। कुछ न करे पाई, जहाँ जाए ना रोज लड़ाइया करे खाली। अपने मेहरारू से कान कचरवा लेवा करा, का करे हमसे? देखत है, हमसे जबान लड़ावत है। काउ कही, उहे त कहत हई ना, हम एकरे दिशा बहुत पागल होइ जात है समझावत समझावत। जब जाने ला ना कि हमसे निक से ना होला, तो हमसे मत करवावा करा जा, बस। देखा, देखा, लगाए जवाब माई। कितना कर मन बढ़ावा, एक काम ना सही से कर पावत, कपड़ा ना धोई पावत, काउ करे ये अपने जीवन में? ठीक, मैं हम ये गंदे पहर तब चला जात है। चला ज बेटवा, कालिक साफ के कैसे झुरान रहा, फिर साफ कर जे झुराबे न करे। जात है हम। जा, देखे के चाहे, जैसे कपड़ा रहा वैसे ही बा। हमें लागत कि निरमा उरमा नाये नाय रही, बिना निरमा के साफ के बाटे त कैसे कपड़ा मैल छूटे? मलछिनिया, सहूर ना सीख पावत कथऊ के। का कर दुआ? का बिट्टी? अभी कुछ बनाओ ना, ना का? इहे जात है बनवे में के टोपो धोइ ले तब बनाई का भा? अरे टाइम टाइम से बना देवा करा, जानू, जाने लो कि हमरे भूख लग जाले। हे बिट्टी, हमें ढेर सारा काम रहा त तू बने खाई लेवा करा। तू का करे बदे आयल हऊ? बस उठाए के आयल हऊ, बस देखे बदे? अब हम 7 बजे बहिनी नाय खाना बनाई पाइत, बर्तन धोवा, किचन पोछा, झाड़ू पोछा करत हमें समय होइ जात है। कुछ भी करा करा, पर पहिले हमरे बदे नाश्ता बना देवा करा, ओकरे बाद चाहे चूल्हा बर्तन कुछ भी करा करा, उसे हमसे मतलब ना बा, ठीक है? अम्मा त कहत हिन हमार बिटिया बहुत बढ़िया बढ़िया खाना बनवत है, कम से कम बिट्टी नाश्ता बने के खाई लेवा तो तोहे करा। बना के खियावे बदे रही का? जहाँ जब तहाँ बढ़िया बढ़िया बना के खियाई। जल्दी जल्दी बना ना करा। और जब से आलू ना समझ ला, मेरे भाई के जिंदगी एकदम नाश कर देले बाड़ू। ना ओके बढ़िया से टाइम से बना के खियावत हूँ, ना हमें। एकदम वो दुबरा पतरा गेल बा। बस। हे बहिनी, हमें बहुत काम रहत है। अब चलत है, चाय बनाए है, ले चलत है, देबे चाय ले, कुछ बतावा दे। चाय ना, हमरे बदे जल्दी से मैक्रोनी बना दा और तुम जल्दी से गरम कर दू चाय और दूध एक गिलास भर के चाहिए हमें, पूरा मलाई मार के, ठीक है? हे गुड़िया, एक आध दिन बने खाए लेवा करे, आजे तो हई बने ले तू। तू का करे बदे आल हऊ? तू का करे बदे आल हऊ? देखे बदे आल हऊ कि तोके देखी लेके हम देखी? अच्छा, देखी। अच्छा ठीक बहिनी, हम बनाई देब जा। हाँ, जल्दी करके लेके आवा। ठीक। बाहरे जोहत है, जब देखा तब मैक्रोनी खाई है। ये तो ऐसन बोल देत है, हमार जियरे डेराई जात। The next day. अरे राम। माई रे। का बेटवा? लड़किया देखे गए रहे, लड़किया पास होइ गए। अच्छा। आज से दसवें दिन शादी है। परी है? हाँ। अच्छा, अच्छा। चला बेटवा, परि गे, ठीके ही बा, एकरे के था सहुरवै गुन नाई बा। चला, कइ देथा, बहुत अच्छा बाटे। जाए आपन वहीं आपन। जाए आपन जैसे रहे, मन करे वैसे अपन रहे। चला, आवा देखी। चल। बिटिया। का हौ? तोहार बियाह त परि गया। का? तोहार बिना पूछे हमरे बियाह तय कइ देलू? का तू मलकिन हऊ का? बियाह हमार होई त हम मलकिन ना हो सकत अपने बियाह का? नाही, सुना, हम बतावत हई। आजुक दसवें दिन तोहार बियाह है और सहूर करतब सीख ले। बोलै के, डोलै के, कैसे ससुरे में रहै के बा, कैसे सास ससुर के साथे रहै के बा, खाना पानी कैसे सबके देइ के बा, केकर मान सम्मान करै के बा, सहूर सीख ले। कौआ के ने का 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 ना करै के बा। सुना, हमें मत सिखावा, ठीक है ना? हमें सिखावे के रहे तो हमें कुल आवेला। कुल आवेला। और का? अब ऐसे काँव काँव करबू ना, सास ससुर रहै न देही, त हमरे कपरवा फिर आइबू, चार लात पाइबू। सहूर से रहो। हमें सिखावे के रहे तो हमें कैसे ससुरे में रहे के बा, हम खूब अच्छी तरह से जानीला, ठीक है? हाँ, हमें मत बतावा। जब देखा, जब कौनो काम करे बैठ जाइला ना, पहुँच जाइबू सिखावे गुन, जैसे लगला हमरे अइबे न करे। अच्छा, ससुरे में रहा जानत हू, त नैहरवा में काहे खनवा माँगित है, जैसे तैसे फेंक देत हऊ। नैहरवा में जब कहब कुछ करे के, गऊ कपड़ा धोवत गंदई ले आके धई दू, निरमैन ना हऊ, कैसे सहुरवा रहा, कैसे वही होई जाए? उतना कह दिली, उहे समझा, बहुत कह दिली, ठीक है ना? हमके ढेर मत सिखावा करा। एक बार कही तो पटर पटर मत बोला कर, हमार दिमाग खराब हो जाला, तू बोलेली त माई। ऐसे ही दिमकवा हव, ऐसे ससुरो में दिमकवा लगाइबू ना, मार के भगाए देही। हम तो बड़े टेंशन परी हैं। हम तोरे दिन थोड़ी ना भाग के आई। हाँ। सिखावत हऊ। हमारे यहाँ के ना भाग के आइबू। दावत देखावत हऊ, इतना है भी देखा, गए के बाद का होत है। चला ठीक है, अब तो तोहार ती जौन करे के रही ना, हम कइ लेबै, तोहरे सिखाए पढ़ाए ना, हमरे कुल आवेला। जब देखा तब तनकी से जीजा उजा के तनी मैसेज करत रहली है, हई सामान लेवे के, हई सामान, त चढ़ ही गई हैं। अरे, अरे, पगल उगल हऊ का, इतना तेज चलत हऊ? चला तब आगे। करत बोला हो, धन ना देखात हो। माई, आई जा। अकेले लिया के आवत हा दुल्हनी के? अरे, जब गड़िया से उतरिन है, तब ओकरे बाद अकेल थोई, जब तोहे सब तुरंत पहुँचे के चाहे ना। चल, अच्छा। का धीरे धीरे रे। तनी संभर के चल दुल्हनिया। चला दुल्हन। आओ बैठ माई। ए भैया, तू दूनो जने बैठ। बैठ ते पगलो जी। अरे बैठ, बैठ, हम खड़ी है। ई बहाना रची डोल है, गोड़े चूरे छूट गए। ए दुल्हन, दुल्हन हो। ई बहिनी आई गऊ अपने घरे, और लजा डेरा जिन, बिटिया के न्याय रहा जानो। सुनत हऊ हमार बतिये बोलत नाई हऊ। सुनत है, सुनत है। हाँ, दुल्हन, बहुत ठंडी परत बचवा, ई जाड़ा पाला में न हमरे से हिम्मत बा नाय, जना कहा तोहार ही ठंडी में बेटवा बियाह कर लिया है, तोहे लिया लिहेस। जा दुल्हन ने एक कप चाय बना के लेके आवत है। एक कप चाय? हाँ दुल्हन, जा लेके आवा राची। किचने में हमरे दुल्हन ना, आन के घरे से तू अबे भले नाई नोसर आई है, लेकिन एक जगह सार सामान पाइबू, तक थप गैस धरी बे, जा बना के लेके आवा। अबही तो अइबे की तूने ढोकवास गेलो चाय बदे। अरे दुल्हन जा तू, झे बेट, चुप रहा, उ लड़किया ई का बोलत है रे? लड़किया है, उ माई का हो ने, लागत गड़िया में ज्यादा जाग ओगबा ही विदय गुस्सात है। हाँ, कुछ जा, जा, मन मम्मी की चाय बनाई लेके आवत है, जा। उ माई बनाए के लेके आए। फरहर बा दुल्हनिया डोले ओले देखत है। हाँ, तब बियाह देख के करे हो तो फरहर न रहे। हम तो सर्दी से बहुत परेशान है। अब का करी, हे भगवान, अब कुछ समझ में ना आवत का करी। एकले हमरे माई सिखौतो रही कुल चीज, तो हम सीख ना पावत रहली। अब हमार सास के चाहत बा चाय, हमरे आदमी के चाहत बा चाय, हमरे चाहो ना बनावे आवत, समझे में ना आवत चाय पत्ती कितना नाई जाथे, चाय कितना नाई जाथे। ई तो ई इतनो ना जानी कि चाय पत्ती कैसन होले। अब का कही, माई के घरे रहत रहली तो भौजी बना के टाइम टाइम से दे देते रही, हम पी लेत रहली, और ओके ऊपर से गुस्सातो रहली। अब यहाँ हम कैसे बनवाई? अपनो मन हमरो करत बा चाय पिए का, उधर हमरे सास का भी। अब हम का करी, हमरे कुछ समझ में ना आता। हे भगवान, अब का करी, दिमाग काम ना करत बा। ए बचई। हाँ माई। आधा घंटा होइ गया, अबे दुल्हनिया चाय नाई लेके आए। जा देखे काहे नाई आवत। आन के घरे एक दाई हाथ गोड़ कांपत है, हमें फरहर लाग तबे ओढ़ाई दे ओका। ठीक हो माई, जात है देखब। जा, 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 जा तानी क्या, डाँटा ओटा जिन, लेट होइए, सहूर से लेके आया। अब दुलहिन आइ गे रोटपोनी हमरे घरे में, हमका आराम मिले, दुइ कवर सबेरे खाए के मिले, नाही दिन ओहार चला जाए, तब करत करत जाए दुइ कवर खात रहे। हाँ भैया, अब का करी, हमरे समझ में ना आवत। कहो हे, हे, माई बतिये लग ग का तोहे जौन बोल देस? नहीं। तब का चाहिए बनावे, आऊ कहूँ भाई तक लेके आऊ ना, माई गरमा तो है। अरे बतिया बतइबी, का भय, का भय? घाव लगे का? नहीं। हमें चूल्हा न जरावे आवत ह। ऐसे बताओ ना, चूल्हा ना जरावे आवत, आओ। जलवा दो, जलाए दो चूल्हा। यह बताओ, हमरे घरे गैस ना, हमरे चूल्हा ना जरावे आवत। ए, पगलेट। हले, जराए दे, अब बनाओ। गैसवा खतम हो गया लागत, रुक जा देखी। हाय, हाय, कैसे चलेला? यहाँ तक तोहरे जानकारी बा, उहाँ तक ना रहा? नहीं। ले, गैस जलाए दे, अब बनाओ। कैसे? और जैसे बनाई जात है। एमे का, कम में बनाई? एकदम तोरे बनावे ना आवत का? नाही, हमरे ना बनावे आवत। अरे रो जिन, रो, रो जिन। कवन पगलेट मेहरारू पाई गए हो, एकरे कुछ अइबे ना करत बनावे। का करी भगवान। अच्छा रुका, हम तोहे बतावत हई ने। हाँ। देखा, ई हो का हो? एकर नाम का हो? भगौना कहत रहनी। अच्छा, भगौना। देखा, एके चढ़ाई दे पा। ठीक? ठीक बा। ई का हो? पता नहीं का। चाय पत्ती हो। अच्छा। ई चाय पत्ती डाल दे, ठीक? ठीक बा। ई का हो? नून। चीनी हो, नून ना बोल जा। चीनी? हाँ, चीनी नून में तोहरे तक आज तक फर्क ही ना पड़ा। हाँ, यो उज्जर रहेला, वो उज्जर रहेला। ठीक? हाँ, ठीक। अब का बचत बा? अदरक साथ डाले नी कुछ कुछ के। कुछ ना, घरे में अदरक ना बदरक जिन डारा, ठीक? हाँ। ठीक बा। अब दूध होइ जाए, दूध डारब। ठीक बा। सीखे कि ना कुछ? हाँ, भगौना। हाँ। फिर चाह पत्ती। इस तरह सीखे। और कैसे? भगोना चढ़ाओ, पानी डार, चाय पत्ती डार। अच्छा। हाँ, चीनी डार। ठीक बा। तो तू कहतो सीधा भगोना, चाय पत्ती। तो फिर ओकर बाद गैस खतम हो गइल, गैस जलाई, फिर जलाई, तो भगौना चढ़ाई, बस, पानी। बस, अब ज्यादा जिन कर, अब पकाई दे। ठीक बा। चल। हाँ। ये कहाँ गया गिलेसवा? ला ले जा, माई क दे के आऊ और ई बताए दू हम बनाए हई। ठीक हो? ठीक बा। ले जा। ठीक बा, जाती लेके। जा, जा, ले लेके। भगवान, ई कैसन पगलेट मेहरारू पाए है। मन त कहत है कि हम छोड़ देई, लेकिन अगर छोड़ देब त गाँव वाले सारे ताना मारी कि एकर मेहरारू छोड़ के चली गई। का करी भगवान, अगर ऊ हम्मे छोड़ दे तबो बेइज्जती बा कि ओकर मेहरारू ओके छोड़ दे। कुल मिलाए जुलाए के छोड़ा ही छोड़ौती में बड़ी बीमारी बा। अब एके हमही के सम्हारे के परे, केहू न कौनो हिसाब से एके सम्हार ले जाई, होइ सके एकरे ढंग होइ जाए, नाहीं दुनिया थोके। चला पता न चाय लेके गई कि ना, चली देखी कैसे देत। धनिया बड़ी देर करत बा चाय बनवै में, रात बिरात लड़किया है जाग रही ने। का दुलहिन आई गयो? हाँ, आ गई, लकड़ी लकड़ी। बहिनी तोहार भगवान सुहाग बनाए रहै। बढ़िया बा। अरे दुलहिन, बहुत टेस्टी चाय बाटे। तू तो बहिनी हमार ना सोने के पतऊ हौ, केतना उ तोहार बखान करी, कुल कमई बा। हीरा हौ, हीरा एकदम। बहुत पीला, ठंडा होता है। अरे दुलहिन, बहुत मस्त चाय बा, हमार करेजा जुड़ाई एकदम। हम त असीसतई है, हमार रोमो असीसत होए। ए दुलहिन, इहे चाहिए, हम रोज कुल डारत रहे, इतना टेस्टी नाहीं होत रहे। तोहार जवानी क हाथ गोड़ है ने, लपर लपर कुछ समझ लागत है, में आइटम परा है। अच्छा, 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 चला, हम तो बचई ठीक बा। ला गिलास ले जा। का? गिलासवा ले जा दुलहिन। पी लेलू ना तो धोई धाई दिहा, ठीक है? ए दुलहिन, ले जा तू रानी, धोत धोत खुदे थक गए है। The next day. हाय रे ओठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरो टूपीस घघरा ए गोरी। अच्छा लागेला पिंक कलर के लिपस्टिक। ए दुलहिन, ए दुलहिन। का मम्मी? हे बहिनी, हम निचवा बैठे ना रह जा, ठेहुनी पिराए लागत है। इहे रची गेहुआ ना पछोर बनाई दे तू, त हम चक्की पठाई दे। ठीक बा। तनी पछोर देते, ज्यादा खरपतवार नाई बाटे। तनिके ना अखिए से कम फरियाद बा, कहिए से कहत है बचाई के, आँख खोलाए दे, आँख खोलाए दे, लेकिन नाई खोलावे जात हन, उहे मौका ही नाई बा अस्पताल जाए के। तनिके ना इहे बीन दो, फटकोर दो, करेरे हाथे नई आँख बीन लेबू। बीन दो दुलहिन। ठीक बा, ठीक बा। चक्की पठाई देबे, आज संझा पिसान नाई बा। ठीक बा। दुलहिन हो। हाँ। तू बिना पछोरा। ठीक बा। अउ तनके घर में देख दाख लिहो, बाहरी मनई जिन बोलू बतियाओ, अउ उठ के चली जाओ घरे में। अबे नई नोसर हो, जाए दुई मुट्ठी गोर गुड़ खरियर के हे आई। जा। हाँ। ले बैठी जिन रहा, तनी फराहरे जल्दी करा। ठीक बा, कर दे। अरे हमरी माई हो, अब का करी? इतना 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 सारा बा, एमे हमरे समझ में ना आवत, हम काव निकाली, काव बिगाड़ी, काव बनाई, हमरे समझे में ना आवत, अब का करी? एक ले एक, एक से काम बूढ़ा थमा देती, जौन हमरे कुछ को सहुरवे ना, तबो एक एक के काम सिखा देते। हे हो हे। का? हाय, कैसे बनेला? एमे काव निकाली? हमरे कुछ समझ में ना आवत है, काव निकाली एमे से? पगलान है का एकदम? काव आवत तोरे? चाय बनावे आवत, काव आवत है? बताए दा, काव निकाले के बा। अरे मैं जौन सिटका माटका बोके निकार। कौन सिटका बा? ई कुल का हो? अच्छा। ई कुल का हो ई? हम कहीं की गेहूं। हाँ तो बनाओ ना, जात है। आज तनी बता देता, हमरे ना समझे कैसे कर जाला, ऐसे ऐसे पता नहीं कैसे कैसे करे नहीं, हमरे ना समझ में आवाला। माई हमर करत ही देखे रहे, बताए दा तनकी सा। ऐसे ना होत ले। तो एकदम पगलेटे घरे सा है का रे? नाई, हमरे समझ में ना आवत रही, हमरे पछोर, कहियो पछोरे उछोरे ना रहे अपने घर हम। अच्छा, एक काम कर, तै देख, माई आवे ना, हम बनाए देते, ठीक? ठीक बा, हम देखत ही, तू बना दा। ठीक। बनाए दा। गए रहे खेते में, तनी सीथ, तनी सीथ लदी बाटे, हरियर उपारे के हिम्मत ही नाई लिहस, कहे बचई बेराम होइ जावे। कहो बचवा, कैसन तू इनके लगे बैठा है? ओइसे माई आए रहे एकरे लगा, देखत है। अरे अबे, दुई पछोरन गेहूं चुकतई नाई बा। बहुत, बहुत ज्यादा में मिट्टी, मट्टी रहल, हाँ। अरे यार, तू नया बनवत हौ बचवा, हम इहे रोज अन्हरे अन्हरे पछोर देइत है, कैसन तई यहीं बैठा है रे? ओइसे माई रहे रे, तनिके हम कहे, एकरे लगा रहा, तेकर जुआन मान होत रहे। ओकरे अगवा तो सिटकई नाई बा, कुल सिटकवा तोरे अगवा बा, देखत है। ऐसे कुल बीन जल्दी जल्दी। कैसन बतावत है? करे हे दुल्हनिया। का मम्मी? बेटौनवा हमार नाई बनवत रहा का गेहुआ? नहीं, नहीं, हम ही बनावत लू, बस ई बैठा रहना। हमार तो लागत बेटौने हमार बनवत रहा, ओकरे अगवा ज्यादा सिटकवा बा, तोरे अगवा कुछ ना। हमें नीक ना लागत रहल, हमें कही तनकी बैठा रहा, मैं सही नहीं। ए जा तू रानी, 2 घंटा से लेके बैठी हऊ, टाइम पास करत हू का? बस बिना गेल, बस इतना और है बिना गेल। हम गए एक बियहन खेत दौड़ के आई गए, पूरा कोन आतर देख के। अबे तक, अच्छा, जे ले घरे में जल्दी से, जल्दी लेके जा। जात है। अबे तक पछोरता ही है। बिहान बना दे, बिहान। बिहान ना, बोरिया भर दे नहीं आवे, जौन खराब बनाए होवा। आजकल बिटिहनी ने काम करे नहीं चाहती, हरदम चिपकी रहे चाहत ही। समझ में ना आवत है का करी। वहू रात रे माई इतना हमें समझावत रही, समझते न रहे, भौजी के चढ़ बैठत रहे। का बताई, यहाँ कुल काम करे के होता, हमरे कुछ समझे में ना आवत कैसे होला ससुरे में। और हूँ माई से हमेशा ये कह देत रहली कि चल हम कई लेब, बाकी अब का करी, सब समझ में ना आवत का करी। चलत ही माई से बात करके माइये बता सकेले कि हम का कर सकीला, हमरे समझ में ना आवत हम कैसे रही यहाँ। हेलो। हाँ बिटिया। हाँ माई, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बतावा, कैसे बाटू? हे माई, समझ में ना आवत कैसे का करी। का भा, यही समझावत रहे बिटिया, तनकी सहूर गुण सीख ले, ससुरे जाए के बा। हे माई, ना हमरे चहिए बनावे आवत ह, ना कपड़वे धोवे आवत ह, ना गेहुँए बनावे आवत ह। हमार आदमी ना हो ना, तो हमार सास समझ ले एक्के दिन में हमें भगाए दे। अरे बिटिया, यही बिना बार बार समझावत रहे, बार बार कहत रहे, "हे रनिया, सहुरवा गुनवा सीख ले," तब तो हमें झटक देत रहू, तै चुप रहू, हम सहूर अपन कई लेब, जैसे हमें करे के होए। हे माई, माई, हम तोसे पूछ लेवा करे, तनी बता देवा कर, कैसे कैसे होला, नहीं हमरे समझ में ना आवत है, हम पहुँच आई तोर। हे माई, हमार सास आवत है, रुक जा। आ हे दुलहिन। का मम्मी? का हरदम कपर कपर फोन लगाए रहत है, जब देखा तब नैहर में रे। हमरे शिकायत बतलात होवे। नाही मम्मी, उ माई का तबीयत खराब है ना, तो तनी जटाऊ के बेटवा के बियाह है, अच्छा। हमें बारात पहुँचावे जाए के बा। अच्छा। और तनिके इहे साड़ी हमार परस का इत्ता नहीं, पैसा ना हो पावत, ना लेत है, नैहरे पाए रहे, धरे है, इही परस उरस कई देबू, ले जा पहुँचाई आए, तनके परस कई दहू त हम आवत है गोबर फेंक के। ठीक बा मम्मी, जा कई दे। भुलाओ जिन ही, तू झलाई लगबू, चला अंदर। नहीं, चला अंदर हम, चला। चला आवत है। अब का करी? अरे यार, बस हमरे प्रेस ना करे आवत। माई से पूछ ली का फोनवा करके फिर से। हमरे मइयो के तना आवत, ऊ कहाँ प्रेस करके कबो साड़ी पहने ली। चलत ये अब हमार ये साथ दे हमार। समझ में ना आवत है कैसे प्रेस करल जाला। पहिले लगाई प्रेस कि पहिले साड़ी फैलाई? नहीं, भौजी के देखे रहे, पहिले साड़ी फैलाए रही। पहिले फैलाई हम। ऐसे चौपतल चौपतल कई दे। एमे खोसी कि एमे खोसी कि एमे खोसी, समझ में ना आवत हमरे, कम्मे खोसी। अरे, एमे तो करंट मारत ह। अरे का बरे? ए! अरे, अरे, अरे। ई पहिले से बटन दबावत बा। उठ! हमें लाइन आवे लगा। अरे तो लाइन आए, जब परेस करे आए तो बिना लाइन के परेस होए? हम कहे कि लाइन हमें मार देला। पगलेट है का एकदम? देख कैसे, या देख, अब एक ही बटन दबाई जात है। परेस कर, चल कर। कैसे करी? तोरे कुछ नहीं आए। जा देखा माई आवे न, हम फिर कह देता है, हटियो, हट, तोरे कुछ ना आवत, कुछ ना सिखाए है। का आवत तोहरे? खाली लोला चलाए हऊ। हम देखा थे ना, माई ना आवन। हट जो, हट जो, भाग जो। जाई? हाँ, तो हट जो, माई देखत रहो, हम कह देते हैं। देखत है माई की। एक ठे औरो हउआ सड़िया। जिन दिमाग खराब करा। ओहू के कह दी, हाँ, निकाल देही। माई से मत बताइया कि मेरे लाइन मारे से। कुछ न बताइब तो जो हट। हे अल्लाह, अइयो वाला कह दिया। हमरो सड़िया ले आई। अपनो ही लगे करवाई ले। अबहीं तक चुनरी तोहार उतरी ना। हला धीरे से भर दे। हाय हो बड़ा तनकी कर। हम ना कह पाई। माई खो ना? हाँ। हाँ, चल, बाद में तोर कही। ठीक बा। बताया मत। बड़ी ठंडी बा, इहे आग जवन सहारा भइया। हे मम्मी, मम्मी। का दुलहिन? हे सड़िया तार कुल प्रेस कर देले है। प्रेस कइ दहू? हाँ, कर देली प्रेस। अरे बहिनी रे, दुलहिन दुनू प्रेस कइ दहू? हाँ, दुनू कइ देली। हाँ, वाला ठीक ठाक रहला, चला कि बारात जात पहिन लेबै, एक दुलहिन आए पहिन लेबै, प्रेस कइ दहू ना, पहिन चली जाब, नाहीं त हम वैसे जाइत या तोहार मांग के जाइत। ले जा धइयावा। और दुलहिन हमरे नैहर फोन आए रहा। अच्छा। हमार भतीजा आवत हन। अच्छा। और तोहरे हाथे के ना रोटी खवासा हन। अच्छा। अब एक बात सुन दुलहिन। हाँ। तोहार इतना बखान, इतना बखान, इतना प्रशंसा केहे है ने, हमार भतीजियन उतीजियन हइन, तनिका ढील रहथिन। अच्छा। और तू सही हऊ। दुलहिन हम अपने नैहरवा कहे है ने, हाँ। अपने भतीजवन से, अपने भौजैयन से, और अपने भतीजवा के मेहरारुअन से, सबसे ज्यादा अपने भतीजवा से कहे है। अच्छा। हमार पतोह इतना निक खाना बनवा, चाहे बजरुआ हवा बनवावा, चाहे घरेलुआ हवा बनवावा, अच्छा। पेट भर जाए लेकिन मन न भरे, अंगुरी चाट जात जाबा। तब का करी? आज हमार भतीजा आवा, तोहरे हाथे के रोटी खवासा बा। ठीक बा। जा दुलहिन, सबेरे सौगेरे बनई आवा। ठीक बा। अब हमार साड़ी हुई मेरे बक्सा में धई धुकाई गए में। ठीक बा, रख देत हाँ, तोहईं से माँगब बारात जा पहुँचावे ते। ठीक बा मम्मी, जा। सवार के धई दो, मूस ऊस न काटे। The next day. आज हमार भतीजा आवत बाटे नैहरे, कुकुरउ आइ जात हन, खुशी मिलत है। पालागी बुआ। अरे बचवा, जिया, जिया, जिया। और? अरे कई बजे से चला रहा, तोहे सबे खुश रहा भैया। इतना तय बखान करी ने, हमार मेहरारू है फूहर बा, ओही के नाते खाना खाए चला आए तोरे पतोही खाते से। अरे तू चिंता जिन करा, हम अपने पतोह से नहीं बताए, जुटी ब्या बनवई में। हे बुआ। आय? हमार मेहररुआ सही ना बनाए पावत, पता न कान कैसे लबड़िया के दे देत। हम देखे चाहत हूँ कवन कला कै बनावत हुए, कलाकरिया देखे चाहत है। कैसे चला तू पानी ओनी पिए बाद में, चला तोहे पतोहिए के दिखाई दे। कलाकारी कैसे करत, हम ऊ देखे चाहत है। चला, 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 चला बचवा घरे में त, चला दिखाई, लपटियान बा हमार पतोह बड़े मेहनत से। ए हो। का? खूब अच्छा अच्छा रोटियां बनावा। अरे अब तो बनावत त है यार। जानत है अम्मा के नैहरे से ना उनकर भतीजा आवत है। हाँ, हाँ, निक निक बना दे, तोहार बखान होई बस। और कहले हैं कि हमार पतोहिया बहुत निक निक खाना बनावे, तबे आए हैं। हाँ, तो आज के बाद जैसे सिखा देत है, देख ले, एकदम फॉरवर्ड हो जा। एकदम सीख ले। हाँ, अब दोबारा ना बताई, पहले बता देत है। नहीं, नहीं। नहीं तो मुँहे मारब तोहे। नहीं पूछब अब। हमारा ये मरद बा ना, तोहे राखे बा। सही। दूसर के रहत भगाई देत। जवन कुछ ना आवत रहा, गोबर गणेश रहू नैहरे के। समझ गई कि ना समझ गई? ठीक बा, अब ना पूछब तुमसे, अब हम बना लेब। यही वाली तनिका कम पकी रही। चला कूदा हा हमरे पतोह के देखे बिने, चला। ई तोर पतोहिया रोटी बना के पतवावा रे। अरे बचवा, हमार पतोहिए तो रोज बनवत रहे, चल पूछी बेटौना से। अरे बेटवा, कैसन तई बनवत है रे? ले, आइ माई। कैसन दुल्हनिया बेटौना सेकत बा? ए मम्मी, हमरे ना बनावे आवत। उ का हो न माई? अरे बहिनी, तोहरे रोटी नाई बनवई आवत, अब तक कैसे बनाऊ है? माई सुन, आज हम तोके पूरा बताई देत हई। एकरे चाय, कपड़ा प्रेस करे, कपड़ा धोए, माई कुछ ना आवत रहा। बटवा ताई? कुछ ना आवत रहा माई, एके गोबर गणेश रही। आज तक जवन कुछ तू निक निक पाऊ ना, कुल हमार बदौलत रहा। अरे हमारी माई, हमाई त हमाई है बतिया आड़े कबहूँ बताई देवते। हमरे भतीजे का आगे हमार बेइज्जत करत है। नाही माई, हमरे एस रहा के रहि गइन, अगर ये बतिया तोहे स्टार्टिंग में बताई देइत न, तू छोड़ छुड़ौती करवाई देतू माई। चुप रहो बेटवा, जैसे पतोह वैसे बिटिया, का गुण सहूर सब पेटे में सिकावत है। नैहर के दुलरुआ रही न कहे होए, हम ही बताई देना कैसन तई परेशान होत रहे। देखा हमार माई कितनी अच्छी बा, संस्कारी। चुप, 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 चुप। अब कुछ भी बनावे घरे के बात घरे में रहि के होते, हमार भतीजे आए बाबा, आई तक हम जानत रहे कि ई है बनवत बेटवा। हे बुआ, इन्हें बावर्ची बनाए दे, बियाह शादी में जाके खाना बनवाए। अरे नाही बचवा, अपन परानी देहन संभार देहन त का हमार गलती है? माई हो, चूल्हा में झाँके माई हो, अगर परिवार चाहे न त एक खराब से